हो चलते चलते यूं ही रुक जाता हूँ मैं, बैठे बैठे यूं ही खो जाता हूँ मैं। क्या यही प्यार है, क्या यही प्यार है? ई प्यार कम कमजोरी ज्यादा लागत है हमें, रिवाइटल खावा करो। फुलगेना, तुहसे कहे रहन कि हमसे बियाह कइ लियो, तुहे रानी बनाई के राखब। ये तोहरे घरा वाले ससुरे हरदम गोबरे ढोआवत है तुहसे। एक तो डील डबल वैसे इतना छोट रहा, और छोट होइ जाबू। मने हम्मे देखत ही हम कितना खूबसूरत हई। बुरा ना मानो कल्लू, लड़का पढ़ा लिखा हुआ चाही, खूबसूरत तो गदहवा हुअत है। काऊ कही फुलगेना, अरे हम तोहरे प्यार में इतना अंधा होइ गएन है ना कि हमरे लगही केहू खड़ा रहत है तो देखाई नाहीं परत है। हम्मे तो ई प्यार नाहीं, मोतियाबिंद के लक्षण लागत है, कौनो आँख वाले डॉक्टर से संपर्क करो। देखो, तुम मेरा अपमान कर रही हो बसंती। फुलगेना, तोहरे चलते ई सब होत है, तू खाली हाँ कहि दियो, अब्बे देखो सब कुछ ठिकाई जाए। बियाहे का लल्लान रहो, एक ठो लाई तो रहो, राखी नाहीं पायो, खवाई नाहीं पायो, चली गई। मने कुछ करत धरत हइये नाहीं है, काऊ खवइबो हम्मे? हम प्यार से तोहार पेट भरब फुलगेना, हम तुहे इतना प्यार करब, तुहे कब्बो भूखिए नाहीं लागी। नाहीं, नाहीं, हमार पेट प्यार मोहब्बत से नाहीं भरी, खाना पानी खाए भरी। हे भगवान, हे ऊपर वाले, अगर हमरे नसीब में पापा के परी नाहीं रही तो हम्मे पापा के परा का करे बनाई दिहो? हमार मम्मी हम्मे खातिर राजा घत लड़का हियर के बियाह करिहैं। कुछू नाहीं, राजा वाजा घत लड़का हियर के बियाह करिहैं। अरे तोहरे महतारी का उ चिरकावा उसार लाई के एक बंडल बीड़ी और माचिस दे दिया था, वही पहिया वे बिकान रहा थी। अरे ओकर बरवा, बरवा जैसे भेड़ी का है, और बित्ता भरे के तो नाक है। ऐसे गर्मिया में ससुरा 10-10 दिन नाहीं नहात है, वही से महतारी तोहरे कहत होइहैं बियाह करावे का। मने इतना महंगाई है, तू हमार खर्चा, लड़कन के खर्चा, लड़कन के पढ़ाई के खर्चा कैसे पूर कर पइबो? कुछ करत धरत हइये नाहीं हो। फुलगेना, लड़के बच्चन के पढ़ाई का तू चिंता बिल्कुल ना करो, लड़के हमरे सब आड़ी बाड़ी में पढ़े जइहैं। ई आंगनबाड़ी सुने रहन, ई आड़ी बाड़ी का हुए? हाँ, हाँ, उहै समझदार के लिए इशारा काफी हुअत है। मने सब सबका गिफ्ट दियत है, तू हम्मे आज तक कौनो गिफ्ट नाहीं दे पायो। अबहीं जल्दी तो दिहे रहन फुलगेना। कब? अरे उहै जब बेलना ठेलना डे रहा तबै। वका बेलना ठेलना डे नाहीं कहत हैं, वैलेंटाइन डे कहत हैं, गंवार कहूँ कई। कैसे हमार जिंदगी पार होई तोहरे साथे? अरे समझ तो जात हो फुलगेना, समझदार के लिए इशारा काफी हुअत है। अगर कोई लड़की आपको घास ना डाले तो आप निराश ना हो, क्योंकि आप इंसान हैं, कोई जानवर नहीं। एक दिन बड़के बप्पा तुहे पुरबहा हियाँ भेज देब। बहुत बढ़िया, बहुत अच्छे, वाह रे मेरे शेर। और ओकरे बाद तोहरे पिछवा बड़की अम्मा का भेज देब, बस होई जाई तोहार काम तमाम। अरे कल्लू, अरे यस काहे कहत हो यार? अरे कहूँ बचबो तो हमहीं कामे आइब दोस्त। दिमाग तो हमरे पास बहुत है, लेकिन ऐसा ही चलत नहीं है। हाँ कल्लू, चले से याद आवा, एक दिन दोनों परानी में झगड़ा हुअत रहा केथू खरती। अरे उ बात ऐसन हुअत रहा ना फुलगेना, हम पूछन ना अपने दुल्हनिया से, कहन व्हाट्सएप चलाए लेत हिउ, तो कहिस नाई हम नाई चलाए पाइत है, तू चलायो हम पीछे बैठ लेब। नीक जोड़ी भिड़ाई दिहिन ना भगवान। मने काव कहा चाहत हो, भगवान भिड़ाइन जोड़ी, एक लंगड़ एक कोढ़ी होए वाली हाल होई गा का? बड़के बप्पा, लिमिट में बतकही किहो, जान लिहो। अबहीं सब जने खाली कल्लू के शराफत देखे हो, दादागिरी नाई। ई प्यार काल्ह परसों के काइल न रहे, भुला देलू ऐसे जैसे भइल न रहे। I am sorry बाबू। हमरे बप्पो बिचवा में कबाब में हड्डी बने लागत है, फोन करे लागत है। हेलो, हाँ बप्पा, आवत है आवाजिया, एकदम बराबर आवत है। कहाँ है? मंदिर आए रहन बप्पा, काहे, का भय, बोलो। अबहीं तो तै चौरहवा पर रहे तोका देखेन है। अरे बप्पा, यकीन मानो मंदिरिया आएन है, देखो आधे घंटा बोलत है, या देखो बाजा, देखो सुनान कि नाई सुनान? नाई सुनान बे। तब तोहरे कान में शिकायत है, डॉक्टर से संपर्क करो। अरे कल्लू, हमहीं क सिखावत हो, तोहार बाप होई बाप। अरे बप्पा, तुम्हें यकीन काहे नाई हुअत है? सहिए कहित है यार, बड़के बप्पा के कसम, अगर झूठ बोली तो जिंदा ही मर जाई। अब यकीन करबो कि अबहियो नाई करबो? ठीक है, अच्छा रखो। यही तोहरे झुठैये से तो हमार हिम्मतिया नाई परत है तुहसे बियाहवा करे का। शादी के बाद पति कैसे बदलत है सुनो। पहिले साल कहिए डियर संभाल कर चलो उधर गड्ढा है, और दूसरे साल कहिए अरे यार देख के उधर गड्ढा है, और तीसरे साल कहिए दिखता नहीं उधर गड्ढा है, और चौथे साल कहिए अंधी है क्या गड्ढा नहीं दिखता, और पांचवें साल कहिए अरे उधर किधर मरने जा रही है, गड्ढा तो इधर है। बड़ा अनुभव है तुम्हें। शादी के बाद पत्नी कैसे बदलत ही। सुन लियो। पहिले साल कहिहैं, "मैंने कहा जी, खाना खा लीजिए, आपने काफी देर से कुछ नहीं खाया है।" और दूसरे साल कहिहैं, "जी, खाना तैयार है, लगा दूं?" और तीसरे साल कहिहैं, "खाना बन चुका है, खाना होगा तो बता देना।" और चौथे साल कहिहैं कि "मैं खाना बनाकर रख दे रही हूँ, मैं बाजार जा रही हूँ, भूख लगेगा तो निकाल कर खा लेना।" और पाँचवें साल कहिहैं, "अइसन है, आज हमार मूड़ पिरात है, जब भूख लागी तो खाना बनाए खाइ लिहो, हमहू खरती थोरे के बनाइ लिहो।" और छठवें साल कहिहैं कि "देखो, सुबहिया अबहीं खायो रहा, जब देखो तब खाना, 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 इंसान हुओ कि जानवर हुओ।" लड़किन का खाली मुँह बनाई के सेल्फी लेके आवत है। मुँह बनावे कम आवे तो चली, लेकिन खाना बनावे का आवे के चाही। हेलो, हेलो, कलुआ। ई बप्पा का आवाज कहाँ से आवत है? आए तो नाई गए? आए कहूँ तो नाई है, तब कहाँ बोलत है? अरे सब सुनित है दोस्त, अबहीं फोनवा नाई कटा है, सुनाई परत है यहरिया। अरे साला, होई गए मामला चौपट। अइसा ही साला दिन दशा नाई ठीक है, बताओ। अन्नासे के पकड़ गयन, उहे वाली हाल होई गए, खाया पिया कुछ नहीं, गिलास तोड़ा 12 आना। झूठ बोलेन एतना फायदा कुछ भबे नहीं करा। अइसा ही भाव वनहू के नाई मिलत है, जेकर चिमकांडी जैसन शकल रहत है। पहिले कमाई के देखाओ, शादी बियाह तो अपने आप हुई जाई। अरे फुलगेना, पैसा के तो कमी नाई है हमरे लगे, बस मौके फय नाई। अच्छा। जब भगवान हम्मे दीहैं तब कौनो काम बूत करा जाई। और भगवान कहत है कि तू कुछ करो तो हम तुहे कुछ दी। यही लिए तोहरे ऊपर भरोसवा नाई होत है, झूठवा बहुत बोलत हो तू ए कल्लू। अरे फुलगेना, लेकिन तुहे कौनो परेशानी थोड़ी ना होत है। देखो अबहीं पिछले सलिया तुहे बभनान लई गए रहन, चाट, चाउमीन, फुल्की, बर्गर, आइसक्रीम, जवन जवन कहियो तवन तवन तुहे खवाएन रहा। ओकरे बाद पुलिस पकड़ के लई गई। अरे तो का भा, दुकानदार 5000 मांगत रहा, पुलिस वालन से 500 में काम बन गवा। और जब दूसरे दइया गए रहा तब बर्तनवा माजे के परा रहा। अरे तो का बा फुलगेना, तू जवन कहियो जवन तुहे खवायन पियायन, अब पैसा नाई रहा तो कही दुकानदार बर्तन माज दियो तो माज दिहन। तोहरे प्यार में तो हम कुछ भी कइ सकित है। हाँ, बतिया तो तैं सहिए कहत है, दिमाग तो तोहरे पास बहुत है, लेकिन पैसा से मार खाई जात है। लेकिन जीवन यापन करे के लिए दिमाग के नहीं, पैसा के जरूरत होत है। फुलगेना, अब्बे हम एक महीना हाथ न धोई ना तो मार पैसा पैसा होइ जाए हमरे लगे। ऊ कैसे? अरे सब कहत नाई है कि पैसा हाथ के मैल हुए, हम रोज धोई दिया करित है, सब पैसा पानी मिल जात है। हम जाइत है, नाई तो घरा बोलो जाब, कहिहैं कहाँ रहि गए रही इतना देर। अरे फुलगेना, हमरे रहत डेराई का तुहे कौनो जरूरत नाई है, खाली एक दाई तू हाँ कहि दियो बस, रानी बनाई के राखब, रानी बनाई के। अउवे ससुरे जिंदगी भर खाली तुहसे गोबर ढोवइहैं। मोहब्बत की ऐसी तलब लगी है, हमें लग रहा है कूटे जरूर जाओगे। इस धरती पर कोई पैदा नहीं हुआ है जो कल्लू को उंगली छुआ दे। जब जे मारी ना तो उंगली से नाई मारी, लाफा मारी सोझे लाफा। नाई तो अबहीं समय है, सुधर जाओ। हम बिगड़े नहीं हैं सुधरने के लिए। तब देह उहे मजबूत किहे रहो।